दुआर बहारा, खाना बनावा, केतना काम करत हू। अगर बियाहो कइ देबू तो आए उ बनाए खवाए सबका। हाँ, फिर इनका बियाह कइ दी, इनका बैठा खियौतिन गए, ओनहु के ले आए, ओनहु के बैठा खियाई। सही कहत गया माई, ये तो कतौ कमाऊ न जइहैं। ए मोर सुना, हम बियाह करत अपने पसंद के लड़की से करब बियाह। बियाह तू अपने पसंद करबे ठीक है, लेकिन कौनो लड़की तोके पसंद करे? ए, तोहे कहे के मतलब का है हो कि हमार शकले ना सही है का हो? और का? बतावा ल्या, एक जने यहाँ बैठा रहिहैं, उनका समझिन में ना आवा, सारा गेहूं लील गा चर लेत हाँ, इही कहीं आया सब चरत होइहैं। का हो, हुआँ का करत हा तू? का बाटे यार, यहाँ चर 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 करे तू? बथुई उचारत ही। बथुई उचारत हा, सारा गेहूं लील गा चर लेत हा, तोहका समझ में ना आवत बा? अच्छा, मतलब तोहका अजुए दिखान है, रोज के रोज आइके बांधी दे हम बांस। तब कैसे सब चर लेत हा, रोज के रोज बांधत हा तब? अरे महारानी, हम कहत हई, इहू कहती बांध, कुल बन्हबत करी थे हम। जब 10-10, 20-20 कट्ठा है, यहाँ तो टूटे न बांस। बतावा तू, हियाँ एक ठी मजबूत बांस लेके ना गाड़ सकता, देखता लील गा रास्ता बना के सारा गेहूं चर लेहे यहाँ। ए भैया, तू तो यस बताओ, यहाँ दसों जगह के लील गा जात, हम लाई कुल खूंटा गाड़ी बांधी। आ का करबे बैठे बैठे? ए भैया, एक काम करा, तोहका गाड़ दी मचना के रखावा आप, हमरे बस का नाहीं ना खेती बाड़ी। बतावा, हम मेहरारू होइके गेहूं रखउबे? नाहीं तब ले लेबू मोबाइल, खिच खच खिच खच कर रहबू चार जनी बोलाई घरे। आ तू का करत रहत है? वही बगिया में चार जने के बैठा के रात भर गांजा जौना फूंकत रहबे, फिर पुर करत रहबे, इहे करबे। तब देखो तू हमका पिर पर करत। चल यह बतावे। नाही ना देखत ही। ए, तू आपन देख ले। चल। का हम आपन देखी? काम नहीं कर तू। वे खैला ला लेबू कमोरा में माठा, खीर भर, खीर भर, खीर भर लगाए रहा तू सारा सारा दिन। तोहसे त घरो कमवा ना होता, दिन भर खटिया बैठे बैठे माछी मारत अंडा देत पड़ा रहत है। अरे नहीं तोहका पीस पोस बनाई खवाई हम, ये चाहत या तू? तोहसे बियाह कई हमार करम फूट गवा। नहीं, हम तोहसे बियाह कई जाना जग जीत ले, चल जा बतावे। बबुआ गबुआ कहाँ के तोहरे? का जानी कतौ घूमत होइहैं। उन्हें सारे ना जइहैं ना, तो तुहू के बताओ, बनाऊ गांव जब से उन्हें ले भाड़ में जाता हो खेती बाड़ी, अब रखावा। इनका तो जवन देखा कौनो बात बोल दे, छनछना चला जइहैं मेहरारुअन की ना। मुंह बंद कर, बता देता नहीं, अगर आई हिंगाऊ तो का हम। मेहरारू का मिल गया है, ऐसा ट्रैक्टर मिल गया है सारा, जब देखा तब फट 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 करते रहा। एक जने से और जीव बिहार रहा था। ए, देखा हो, ये हियाँ घ्या घ्या करती है, रुकत बताई आज इनका। ग्या, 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 ग्या। ससुर के नाती आए है, ग्या, ग्या करे हिया तू। का बाबू? तोहका साले घरे दुआरे कौनो काम ना है ना? बंटी के लखत रहे। केथा बिना बंटी के लखत हा? जात रहे खेले। मारे मार घा लगा लिए नहीं, पूरिया, भाग सारे घर यहाँ से। जब देखा तब निकरी रही है। एमो सुन ले हा। का बा? जवन खेत खाली हो, लइ जा, कायदे से बांध दे हा। हाँ। जा। का रे लौंडे? हाँ, का बाबू? पहले बताओ, कहाँ का रहते? मैच खेले। अरे बेटवा, जौन कुछ लाए हो, दे देता, खर्चा बर्चा हमका हो जात। कहाँ अबे हम का पाए? तब का करे करे है? अरे जब पूरा मैच खेला तब मिले ना। का रे, सारा दिन गोर रहते, का करे आधा मैच खेल के आवत थे? आधा मैच? हाँ, और का, तू ही तो कहा था पूरा मैच खेले तो पैसा मिलते, तो का करे आधा मैच खेल के आवत है तू? अरे यार बाबू, तू कुछ समझबे न करबे यार। का नहीं समझत ही हम? अरे हम टूर्नामेंट खेले गए रहे हुआँ, जब चार पांच मैच जीत लेब ना तब पैसा मिलत है। तब पैसा मिलत है, एका उठाओ कुल्हा चीरचा लगाई देब चूल्हा साले हम। हमका जनता नहीं बे हम। ई बताओ तू काहे इतना गरमान है, आज मने समझ ना मिलता है। हम जितना नहीं के उतना खराब हो बता देता ही, हमरे मुँह लागे जिन। तू ही नहीं बोला है हमको अपने लगे, हम कहाँ उतरे रहे? उन्हें जाए के अपने महतारा से मिला, समझाइए तो का। हम समझाओ, डंडा समझाओ साले तो का, हम यो जान ले है। एक जनी यहाँ हुए गोली यहाँ, ओकरे बाद तू बैट लेके निकल यहाँ। हाँ, बस ये बेटवन का हड़काया, माइक सामने है, बोकरिया से बटुआ रहा थे एकदम ठिठुरा। भाग सारी, हट। हे। हाँ। चला खाना निकाल दी, खाई ले। तू बनाया है, जाए खाई ले, हमरे भूख नाहीं ना। गुस्सान हा का? पागल, अब हम कहाँ गुस्सान ही? हम तो खुश ही। खुश हा, चला खाई ले फिर। अरे पागल, का खाना खाई? तोहरे बोली से हमार पेट भर गया है। हमरे बोली से पेट भर गया है। हाँ। तो फिर तोहका हम संझा सबेर बोला करी, और दो टाइम का राशन बची जाए। हमरे शरीरिया भूज जिन सवार करी, हट जाओ चुप्पे से, बताइ देत ही। जहाँ देखा कुचुर कुचुर नाधे रहा, आया खाना खवावा हमका तू। कस भैया? हाँ माई। कहाँ जात हा? जात यार, दोस्त के बर्थडे है। कतौ दोस्त के बर्थडे, कतौ मैच, कौनो घरे काम करत हा? अरे घरे काम कौन है बताओ, काहे ना होई? जा राशन ले आवे, का लेके आवा। आजे? हाँ, अबहीं। अबहीं हम राशन लावे न जाब, बाबू के भेज दे, बैठा कुछ करते ना, उन्हें जा लावे अपन। का बा माई? कहत ही जा राशन ले आवत, कहत हा बाबू के भेज दे। एक काम करा माई, हम तो कहते इनका शादी कर दे, सुधर जाए, जौन घूमत रहत हैं, कौनो काम करे जिनका है। तो दिमाग खराब है का? का दिमाग खराब है? अबे हम बियाह हुआ ना करब, ठीक है कि ना? बियाह न करिए। अब देखा माई, तो कितना काम रहता है, दुआर बहारा, खाना बनावा, कितना काम करत हू। अगर बियाह कर देबू तो आए उ बनाए खवाए सबका। हाँ, फिर इनका बियाह कर दी, इनका बैठा खियौतिन गए, उनहुक ले आए, उनहुक बैठा खियाई। सही कहत गया माई, ये तो का तो कमाऊ न जइहैं। एमर सुना, हम बियाह करत अपने पसंद के लड़की से करब बियाह। बियाह तू अपने पसंद करबे ठीक है, लेकिन कौनो लड़की तोका पसंद करे? ए, तोहे कहे के मतलब का है हो कि हमार शकले ना सही है का हो? और का? अब पप्पू तनी ढंग के बोले, हम बता देते ही। अरे तुहू होश में रह गप्पू, हम बताए देते ही। यार, इतना शकल ना खराब है, हमका पसंद न करिए लड़की कौनो। आज तक कौनो लड़की तोका देखत ही? हैं? अरे जब देखते नहीं है तो का एक बताइए, हम तोका देखत ही। इनका समझा रहा, मैं दे देबे का हाथ भाई। अरे तो हमरे हाथ में कुल्हरी है फिर। ऐसा करा, लड़ाई जिन करा, तू जा कमा, जब तू घरे काम ना करबे, जा कमाए। कहाँ कमा जाई? अरे बाहर जा कमाए, और कहाँ जाबे? अबे ठंडी में कतो ना जा बाहर कमाए, बतावत यार। तो का करबे हियाँ बैठ के ठंडी में? तो बाबुए का करता है, बैठा रहते हैं, वो का करता है? कहो मतलब जौन बाबू करे हैं, वह तू करबे सारी जिंदगी? तू का करता हो? हैं? ए, हम तो मान लेबे पढ़त ही। अरे बड़ा पढ़त है, देखत ही पढ़त है। कतो ले के हेमुर होमुर घी घूं घा करबे, ओकर बाद पढ़त है तू। हाँ। हम जाते 2 बजे में अपन जा लेंगे राशन बाबू। जा बर्थडे में आया खियाओ संझा की। हियाँ बैठा है तब तक आप है, ले जा राशन लेके आवा। हमार औंठा लागत ना राशन लावे न जा, बता देते साहब। तब तो गांजा मल के एकदम औंठा के रेखा बेकार कर दे है यहाँ। हम गांजा पी कुछ भी करी, ओकरे बाद तू बोले वाली ना हो, तू जान तू या कि नहीं? अच्छा, हम बोले वाली क्यों ना वही? नहीं। तो फिर हम जाते, जब हाथ पकड़ के कोटेदार औंठा लगवाइहैं, तब तोहरे समझ में आए। एक बात बताई, कोटेदार कोटे रहिए, बता देत ही। रहे चाहे जिन रहे, हम जात ही राशन ले आवे। कहा कि मतलब तू अपने मने को हो जात यहाँ लागत है। हे भैया, तनिक हियाँ आवा। का बा भौजी? कतो जाता का भैया? हाँ, दोस्त के बर्थडे रहा, वहीं जात ही। भैया, राशन लावे के रहन है। तो कल लाई दी तो। असल में कल हमरे बहिनी हरे आवत यहाँ, टाइम ना रहे भैया, हमारे जाए के। कल तो बहिनी रहत यहाँ? हाँ। उन्हें जो ना रही क्या एकदम? हाँ, उन्हीं आवत यहाँ, तो ये बिना हम सोचे आज लिया के चला चलते तो लाई लीत रसनवा। अरे तो तुरंत चला ना, हमें कहाँ चला? चला, साइकिल खड़ी है, लाई ला फिर। चलो, चल, चला। अरे दुल्हन, आओ, बैठ जा, जल्दी पहुँच चली। नहीं, हम ना जाब, तू जा अपन। जब देखा रिसियाइन जाओ तो कहती बैठ जा, जल्दी पहुँच जाई। नहीं, हम बैठबे ना करब, तू जा, हम चली जाबे। अरे तो उतनी दूरी पैदल जाबू तू? हाँ, हम पैदल जाबे। अरे भवानी, कहती बैठ जा तू, कोटेदार हियाँ, जल्दी पहुँच चली लाइके तोका हम। नहीं, हम ना जाब कह दीन। अरे भवानी, रुक जा, कहती चली चल तू। काहे के रुक जाई, हम जात ही राशन ले आवे, तू जा। अरे तोहका गोली नहीं मार दे, एक जो ना रिसियाई है इतना तेज। काहे के ना रिसियाई? तो हाँ, ऐसे कामे है, जब कहे के जा लेके आवा, तो कहे के हम ना जाब, तो हम जात ही ले आवे। अरे मोरी माई, कहत ही हम थक जाबू, रात होइ जाए तोहका लौटत आवत जात। तो का भरात होइ जाए, का हमका उठा ले जइहें चोर? ओहो, अरे भगवान, हम इतनी बड़ी गलती नहीं कर देहे, गोली मार देहे, तू चली जाती है रिसियाई के। हाँ, हम जाब रिसियाई के, हम ना जाब तोहरे साथे, हम जात ही ले आउब। मनबू ना तू? नाही, ना मानब। दुल्हन कहा तो बैठ जा, कहे पगलाइया ना, मेहरारू के राशन लावे जाती है, चार मनई हमरे ऊपर थूकिहैं। तो हाँ, ऐसे काम है थूके वाला। उतनी बड़ी गलती ना के, बैठे बताई तू। ना बैठब हम। उठा के बहार देब सखिया मुड़वा वही तोरे बता देत ही हम। ए देखा, हमका ताव जिन देखाए, बताइ देत ही। का भा? कौन ताव दिखावत ही? और का, हमरे मुड़वा पटक दे साइकिलिया? और का करब? ओसे सहूरे बात है। तोहार सहूर बहुत नीक है। मतलब बैठबू ना तू? नहीं, हम ना बैठब। अरे दे दुल्हन, ले जा सकिए नहीं, आवा जाम देर होई तोका। तू पगला ना, हम साइकिल चलाइ लेई थी। हाँ तो बैठा आवा तू, बैठा। कानून बीचे कहता दुनिया भर बेचबू। तू ना कानून बिचत हा? अरे देवी, हम का बिचत ही? तोका बैठौते तो वही। अच्छा, पहले तू बैठबे, हम बैठी? हाँ, तो बैठत ही हम। आओ, बैठा। जवन गति है हमार की, एह मेहरारू से बिना मेहरारुए को होई, तब भगवान। भौजी, एकर चैनिया बहुत ढील है एकदम। हाँ भैया, बेकार भइन यहाँ साइकिलिया। चला। देख ले। बस भैया, हियाँ का करता? अम्मा नहीं, भौजी के जाते कोटेदार खियाँ लिया के। जब हम कहे है कि जा राशन ले आवा, तब कहे बाबू के भेज दे, आ इनका लेके जाता है कोटेदार खियाँ। अरे कहे है कि खाली हो, चला, चला। अरे चाची, हमरे केहू रहन ना असल में ना, तो हम कहे लिया के चला चलिए भैया, लाए लेब राशनवा। इनके बरे खाली है, घरे कामे बरे ना खाली है तू। अरे तोहरे खोपड़ी चुरे है सरवा, एकर जौन दिमाग है ना, ओढ़ा बिछावा लइके इनका। अरे तो का करी, इनका सबका बहाई देई। होत भी नौका ससुर लै लेबू, बैट बल्ला निकल जाऊ बगिया में, चार ठी मनई के साले बैट खेलबू, छक्का चौका मारबू। तोहरे ससुर कौनो एको पैसा के दिमाग है? अरे तो गाँव वाले के हेल्प मदद न करे के चाही? अच्छा, गाँव वाले के हेल्प करबे, घरे के हेल्प ना करबे? पहले बताओ, महतारी बाप के है, दुश्मन है? ना है। तब का चली जात यहाँ निकाली आए के राशन ले आवे? अरे तब इनके घरे के वहाँ ना, तो हम कहे चला जाते, तो का हम गलत करते ही हम? तोहरेन जाति साले हम तीत ही। अरे तो अब वैसे महारानी तू वहाँ देख ले, अखिया फोड़ चितै ले तू। तो का करी, इनका सबका का कहे ही जा उनका लइके? अरे लैला चाटा। एनहु को नहु के जौन बाटी घरा बैठी यहाँ। बरबराबू हमका ऊपर से। का इनका सबका ना बरबराए, ते सब वैसे हइये यहाँ। तू यार बाबू फालतू एकदम झुरान पाती खान खुरखुरात है। अब हम उठा के पटक देब साइकिल साले, बता देता ही हम, ज्यादा बोलबे तो। ते में साइकिल से तोहा का दुश्मनी है, जौन साइकिल पटक देबे? इन साले जबान लड़ाए तोहका भाई तुरंते मारब, फट से मारब। ए भैया, लिया के चला, हमका रसनवा लाए ले, तू सब झगड़वा घरा आयत कइले है ना। अबे तू डेरानू ना, अबे कहतिया लिया के चला। अरे लिया के जाए जा, तोहा कौनो काम कराए ले बस। ना तू हमार काम रहे दे करे, तू भल हो अपने घरे कइ। ए माई, तू हूँ फालतू बार बोलत यहाँ कर कर। अरे हम इनका बस कोटेदार यहाँ राशन लेके तुरंत आवत। उनका मनाई नहीं ना। अच्छा हे भैया, रहे दा, हम जात ही, हियाँ से चली जाते, हुआँ से केहू कह देब छोड़ देइहैं। चला, हम चलते हैं, अब चलते हैं, निकले, निकले ही अपन। चला, आज नहीं खिया खाया, भौजिन खिया फिर। ए, देखा दिए तो सार पगला ही गया है। चल बैठ तो बताई आज इनका, वही कोटेदार हियाँ जौन लातन मुकन गिरा, वो दुरुस्त हो जाइए। बैठ। बैठू। ये कहाँ जइहैं भाग के? त कस के पकड़े रहे त बताइत है। अरे सुनत हा, भगा जात हा नसान। ओ भवानी, तू हुआँ का करती हा? अरे तोहरे सहूरो वहाँ पीछे देखत है के बैठा बाटे कि नहीं? अरे गोड़ करके चली आवा जल्दी। हुआँ का करे उतर गयो तू? तोहका देखे बरे। अरे भैया, जब हमका दिखाई रहा ना आगे, आगे देख लियो तू। तू कुछ देखत है कि पीछे के बैठा बा कि नहीं? अच्छा, गिर पड़ू का तू? नहीं, लड़बड़ात लड़बड़ात चलावत है, वही हमका ढकेल के चला आया। देख मारा, उतर गया, चलिए बतावे, बैठा। चढ़बे तब तो बैठब। हम आए न पछरा यही, बैठा। चली।